सार टकला हियाँ का करता? अबे साले। का देखी तो। हाँ भैया, टकलू हियाँ का करता हो? का करी यार, जानता है का कहते हैं, एकदम समय खराब होइ गया यार। यार, लाओ कुछ खाए वाला हो, कुछ दे दे, खाए भाई चली। खाए वाला? हाँ। ले भैया, ले। अरे, ये का बात है? सुरती यार। यार, सुरती हम ना खाए, तू सुरती दे दा, हम कहें यार, ठीक है ना यार, हमारे पास ये है खाए वाला, जानता है? बैगन। और कुछ है ना है। ये गरीबी में देखा था, खुदे आटा गाड़ के गील भया एकदम से। हम कहे सेब संतरा केला ले, वो चली घूम के खाए जा। हाँ, सेब संतरा केला सारा सुंघहू के ना मिला अबे तक, देखहू के ना मिला था, काहे से गाड़ी तो तेल है ना। गजब बेइज्जती है। महंगाई, हाँ, इतनी महंगाई होइ गया, सोचा थी गाड़ियों बेच दी। अच्छा, अच्छा। आपन ना होए ना, दूसरे की है। ये फंस गया सी। यार, का बताई मैं, यहाँ चूल्हा वूल्हा सब ठंडा पड़ गया बाटे एकदम। अच्छा। ठंडा पड़ गया चूल्हा? हाँ। एक काम कर भैया ना, इतनी थोड़ के का कहते हैं, या तो पाती होती ले ले सुखान, हाँ। या तो का कहते हैं, लकड़ी कंडी ले ले, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। वही में डाल के आग लगा दे, थोड़ के गरम हो जाए पूरा चूल्हा। हमको सिखा रिया है। अरे ससुर, हम इसके ना कहा था ही। हाँ। अरे ना हमरे के गैस या ना लकड़े कुछ है या ना, सब खत्म हो गया है। अच्छा? हाँ, इतनी बड़ी गरीबी चलती है। अबे यार, गरीबी बहुत भयानक चलती है हमारे क्या। एक चीज, ये देख, ऊपर लग रही। एक चीज का कहते हैं हमारे पास ना, का कहते हैं यार, जो सफेद का होता है, हाँ, चौरुआ, एक चीज चाउर ना है ना, ठीक है, हमारे घरे में। अरे बाप रे! का कहा था फिर, कहूँ चली कुछ करी? अबे यार, लागत आपको दिमाग लगावे पड़े। ऐसे गरीबों तो साला मर जावे एक दिन यही टंकी में डूब के। अबे। का भा? हाँ भाई, देखा, हमें लागत है ना कि अब कहूँ पेले परी का। चलते हैं, हम तो तैयार हैं, हमेशा चली भाई कहूँ। रोज रोज के चला आई। का भाई? अरे वही सब बटोर के चला आई। हगा बटोरे जाता का? अरे घर में सो जौन हो, ये सब गाड़िया उड़िया। हाँ, चल, बेच देवा जे वसीम कबाड़ी की। ने? हाँ, ई बात। अकारीपुर के नाम रोशन है कि दुई चोर हाँ, मतलब, दुई चोर हाँ, कि जौन बहुत तगड़ा। चला, फिर चली। लेकिन पैसा बराबर में बांटा जे। अरे, थोड़े से तू 1 रुपया कम ले ले बस। बात, हम जाबे ना करब, जा। अच्छा, चला, ले ले बस, ठंडी पे ज्यादा बस। हाँ, ठीक है, चल, चल। यही नहीं, अभी और सुनिए। हाँ, देखे दोनों आदमी आ रहा है। हाँ, ठीक है, हाँ, हाँ, देखो, गाड़ी तुरंत उठा लेता हूँ। हाँ, जा जल्दी से, खड़ा ही है। हाँ, ठीक। चीटिंग करता है तू। अरे वाह, कितनी मस्त, एकदम चमचमात नई गाड़ी है। तो रुको जरा। ए, उठा ले रे देवा, उठा। आज सारी बहन। कौन है बे ते? हाँ? अरे भैया, मतलब दादा, हमारे गाड़ी बनावा है। ससुर, हमारे बेटा को बियाह है, हमेशा एकदम नई चमचमाती गाड़ी बनी है। हाँ। और तू कहता खराब हो गया है। अरे वो खराब है रे यार, ये बनावे हम। वह देखा हमारा बेटा खेला था, देखा, वो हाँ? शादी रही से। अरे बाप रे! अरे दादा भाई, बियाह करे आ तू? अरे ओका पैदा होते हमारे शादी करवा देना, हम सीधा हम कहें सब पहले शादी होए। बहुत जल्दी आ रहा शादी का। और पहले तो कैसे कहा खराब हो जाएगा? अरे हम चेक करते रहे खराब है कि नहीं। अब किस बच के भाग गए, अगर दोबारा दिखाई के ना गाड़ी तुरंत कहीं ना, सारे हाथ को सब तोड़ के कहीं। अरे। का भाभी, का बात? अरे, अब वह ससुर यहाँ खड़ी है। अरे तुम तो कहे जा, जा तू, हम ये देखा था, ये हम लेके होते गड़िया। देखत का, बुढ़ौना ससुरवा निचवे रहन है। अरे मारे सोचे तो ना है। ना है, मारे के तो मौका ना पाइस, काहे से जैसे वो करत रहा ना, घूमत रहा यारी वारी, बुढ़वे तो हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। से भाग ले। क्या बुढ़ौना इतना हरामी है साला ने। हाँ। अपने छोट भरे लड़के के बियाह कर दी थे, उनका गड़िया बियाह में मिली रही। अरे तो कम से कम बियाह तो करिस तो ससुर भाई। कितना बड़ा? ये हम तो गड़ियो तो ना मिली रही। बियाह का हमारा बियाह ना भा, बियाह में गड़िया का। तो टकले या बियाह ना भा तो, बियाह बहुत तो टकले ना होते आज तक। हाँ, चला, ओकर सबको छोड़ा और चलिए अब दूसरी जगह व्यवस्था दी। बाबा, सब कुछ जल्दी जल्दी। बस है। एक घड़ा देखिए आला। हाँ बे। यहीं तो हम चोरा को देते। जब चोराई किया तब तक हमारा बहुत खाते। हट। बहुत है। दरिद्र कहूँ। अरे सरवा, इतना तगड़ा दरवाजा लाग है, लागत है यही एटीएम कार्डवा आटे का, सारा पैसा यहीं भरा बा है। तो सरवा के नौरुआ आटे छी। सारा पूरा दिन खराब है, जौन जौन आदमी बड़ा, जौन दरवाजा लगा हुआ है, सोने का। पर चढ़ल जवानी रसगुल्ला। अरे वाह, ऐसे दिन गुजरत रहा, का बात है। सारे गरीबन का ऐसे दान देत रहा, अब खुद का कहते हैं राजा महाराजा खान बैठे रहा। तना लकड़ी चिरवा ले आई, सारा मशीनिया एकदम बढ़िया चलता है, कुल्हाड़ा उल्हाड़ा अंदर रखा बा। अब सोचा तो ग्राहक उराहक और आई जाए, बस आई जाए काम। साला तई कौन कौन मालिक छा सारे, आई लैट्रिन सारे मारे पूरा गंधौरापन कइ दे यहाँ। ले आया हूँ कुछ ना, यही तो है चीज मिले बस, और कुछ मिलवा ना करे हमका लागत है। हम तो सोचे कहीं सोना चांदी हीरा मोती है, तो गरीबी में हूँ, गरीब हाँ सारे, हमारे ना सब गरीब हाँ। अरे साला, ई कोना चटहवा मा कुल्हड़वा उड़वा फरुआ लेके भागा, रुका तबे बताओ। ए? अरे दादा, का भा? हाँ, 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 ई पहले बता, सारे हमारे फरुआ उरुआ कहाँ ले जाते, कुल्हड़वा उड़वा? अरे दादा, कुछ ना, हम जाते बस एक हमका घरा पर बनवा दे ना, पहले जाते। घरा बनावत रहतो है? का का हरे के आटे ई, आराम से। ई जोन का कहते हैं, ई सब पूरे रखी है, लकड़िया चैलिया। हाँ। कि तोरे फिर पुरखन उरखन के होए। नहीं? तो कैसे पूछ के लेके जात क्या है? लेकिन मेहरारुआ से। अरे हाँ, कबरिया में जाके मेरे मेहरारू से पूछे रहुआ है? कबरिया में? पहले बता, तेरे सकलियत का कबो देखे ना है, आय? और चोर जैसे लागत है। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? वही बात आई, कौना पकड़िए तो वही तोरे। कौना पकड़िए गया? हाँ। सारे कौना पकड़। अरे ससुर, मारे यहाँ एकदम से चोट्टा है, अगर बैठा ना रही ना, तो सब पेल देते हैं। सारा मशीनियों खोल ले जाते हैं सारे। जानता हाँ? हाँ। देखा यार, हम हर हुआँ गया, तू वहाँ मार खा, हियाँ गया, हम मार खाए। हाँ। अब हम जाती घरे बताते हैं, हम ये सब कारोबार हमसे मतलब होवे ना। गरीबन में जीवन? हम इससे होवे ना दादी, फांसी लगा मर जाए, लेकिन इससे सुकून बंद करो हाथ जोड़। फांसी ना लगा तो भीख मांग ले। हम कुछ कह ले भाई, लेकिन ये भीख कौन गरीब चोरी करब अच्छी बात ना होए। खानदान से कितना बड़ा संस्कारी है तू। चला, जब तक तोड़ब ना तब तक छोड़ब ना सारे का। तब तक कहूँ ना कहूँ या तो बकरी या तो और कुछ चाहे जो भैंस वैंस दिखाए, सब पेल दे। आज हम अकेले चोर बनब और हम अकेले कम से कम 10 से 20 हजार रुपया घरे ले जाब। चल, ठीक, ठीक, ठीक। अरे क्या, क्या करूं मैं इसका, क्या करूं? मेरा क्या होगा कालिया? रुको जरा, सबर करो। यही वाली चुरा ली का? तू साला बहुत नीच आदमी रे। मतलब ये जो, फिर वही बात आ जाएगी, ये जो गरीब हो ना आदमी। तेरे ले चलते ही तेरे घरे। अरे, ई क्या हमार बकरिया ले जाता है? अरे, ई तो राम सिंह भगवती गाड़ा है, बकरिया हमार चोरा ले जाता है। रुक जा भगवती गाड़ू, आज तोरे ना रिपोर्ट लिखाए का बात है ये बहिन। अरे बाप रे! अरे साहब, अरे साहब, बर्बाद हो गए। अरे क्या हुआ? साहब का बताई, मेरे चार बकरी रही। हाँ तो का बा, कोढ़िया रही का? हाँ साहब का बताई, इतना इतना नुन्नू मुन्नू रहे, साहब बताओ, ओकरे माता एक चुरा ले गए साहब। अच्छा, कब हुआ ये? अब इनको देर पहले। अरे चुप रहो, चुप रहो। बहुत प्यारी, बहुत निन्नी, बहुत लुल्लू लुल्लू बकरी रही साहब। अरे हाँ, कौन चुराया? अरे का बताई साहब, हमरे के यहाँ एक लौंडा है, बेरोजगार नल्ला सारा। अच्छा, आपन नाम बताओ। मती। और उसके बाद जौन गाँव नाम? अकारीपुर। अकारीपुर। उसके बाद रिपोर्ट के ऊपर लिखा है? अरे का बताई साहब, जानता वही एक दल्ला है हमरे गाँव बेरोजगार, राम सिंह नाम है, वही चुराए है। का बताई साहब, बहुत टेंशन मा आई, बकरिया हमार हेराई गए। ठीक है, तू घरे जा, और तो बकरी हेर के लाए तो दे दही। हाँ साहब। वहाँ पर सही नहीं करे यहीं। बस ठीक है, जा अब हम हेर के हमारी जिम्मेदारी आ गई। ठीक है। ई साला का बताई, हम नवा नवा चोर बनत रहते हैं हमेशा सारे। कौनो बात ना, नवा नवा चोर खातिर हमारा लठिए बहुत। चलता ही देखी आए। अरे वाह, बकरवा बेच के 500 मिल के, आज तो खूब पार्टी करा, वो क्या कहते हैं, गोहूं चाउर खूब खरीदे। अरे साहेब, का बा साहेब? हमारा नाम क्या है? अरे साहेब, हमारा नाम तो राम सिंह है साहेब। राम सिंह है? हाँ। चलो, तुमने काम था। अरे साहेब, कौन काम हो रहा है? हाँ, चलो पहले। अरे साहेब, अरे साहेब, कहाँ ले जाता है? तुम्हारे खिलाफ रिपोर्ट लिखवाई गई है। अरे, क्या लिखा है साहेब? एक महिला आई थी, बोल रही तुमने उसकी बकरी चोरी की है। बकरी? हाँ। नहीं साहेब, बकरी ना रही, छोट के भैंस रही। क्या नाम है तुम? अरे साहेब, जेलिया में का करे, हमको बंद करे यार। ले 500 ले ला साहेब, लेकिन हमको छोड़ दे। भाई, अब तोरे चार भर्रा पड़ी ना, हाँ। तोरे समझ में आ जाए कि के चोरी करे बाटे। साहेब, साहेब। क्या, पकड़ो इसे। पकड़े ही।